ला जीजा खाना। दे, तोहईं त एक्के बाहू जवन ख्याल करत हो हमार। पनिये कहाँ गई? रुको, पानी ले लियावा, कब से अगोरत रहे खाना, खाना। के बनाएस? हम बनाए, का भा? नगद बा। हम तो कही तोहार दीदी बनाए हैं का? अच्छा, दीदी बनाए होतिन तब अच्छा नाहीं रहा? नहीं, नगद बा, कहत है। अचार उचार ले आई का? जा ले आवा। ठीक बा। पेट भरे के जैसे मिले तैसे, एनहू के सहूर ना बा। जल्दी लेके लाओ तू। हे, खा ल जल्दी से, आई चला कोयरवा लगाई दे, रच के बाल दा। नहीं, चला पहले बाल दे। आवा। आवा कि खाए देबो? अच्छा, खाए ले। पूछू एक कदइया खाबा कि नहीं? तो हमहिन तो कहे लई जो दई दे। कहे से का होत है? आज ही दूसरा दिन होइ गया मैं आए, एक्को अखर पूछू ना कि खाना खाबा कि नहीं। राती के पेट झरत रहा, डब्बा ले ले भागे है, पता न जब बहिन हमार पूछत टाइम टाइम से देत, त हमार पूछब जरूरी बा? तो बहिनी कुछ बोली त तोहार जरौ जात है। जरौ जात है। जब बहिन पूछत त कहत ही बहिनी के लिए आई, आई तोहरे, तो तना पूछतू त। खाता का हन का, नगद नाइन का? एके जमाना रहा, आवत रहे, पूड़ी बनई, सब्जी बनई, दू दू जने बेना हौकई और सब्जी में पनीर बनई। और या आई है 4 साल बाद, पत्ता गोभी उबई दई दे हैं। त का तोहे पनीरे जिंदगी भर मिले? माने हमार ससुरारी में इज्जत ही नाहीं बा। इज्जत ही नाहीं बा, त का चला है जब इज्जत नाहीं होत त? बोलू भर जिन। जल्दी से खाए के आवा, कोयर बालक बा, जाना, लेट जिन करा। कोयर ना, कुल बाल देबे। ससुरारी में जब से आई है, जी एक जवाल बा। दू रोटी खाए ना, चार रोटी काम करवाए ना होता है। हे सैया। ए, आवत ही, का चिल्लात हू? बाला, खा हम विपत लगाए देहे हऊ। अरे, केतना खाबा? लगावे बीत खड़ी होइ गई, आसान काम कई ले। अब हम बाली। नीचे जल्दी, जल्दी। जब से ससुरारी में आए है ना, एकदम हमार जी ये काल होइ गए बाटे। ला, एम पता न केकर फोन आवता। के आ देखा? अरे सगुआइन हट्टू, तू झुठवा छेड़त हऊ। के कह रहा तोहे पूड़ी सब्जी बनवे के? आज पनीरिया जाने बनाए हो तू, दाल चावल चल जात। हेलो, हाँ भैया। अरे भैया एकदम मजा मारत है भैया, ससुरारी आई है, सही सुना है। अरे हाँ सड़ुआइनी कोरा में बैठा है भाई, यहीं रोज पनीर खियावत है भैया बनाई बनाई। नवरात्र चलत रहा त मुर्गा नाई बना भाई। हाँ, ठीक बा भैया, आइ के फिर बतिया बा भाई, डिस्टर्ब जिन करा जाना। कहो। रुका। का है? कहाँ मुर्गा बना बा? अरे, अब दोस्त यार रहन, अब थोड़ कोन्हन के बहकाइब ना, नहीं त कहीं कि हाँ, गए रहन ससुरारी भैया, इनकर इज्जत ही नहीं होत। तनी तोहार इज्जत बचाए दे। उन्हन जाथेन, वो सब जाथेन तो उनकर सड़ुआइन कोरा बैठाए रहथिन। तू तो हमें लगाई ना आवे दे तू। तोहे करंट ना मिल पावता ना? और का? और का? चला बाला। बाल देता ही। अब जाता ही भाई, कोयरवो ना आई देबे। बस ना? सैया हो, बुरा न माना। हाँ। त एक कियारी कटवाए दे गेहुआ। चला, चला, आज तो कुल हम करवाई देई, रुका, पहिले गोरुआ के नाई देई कोयरवा, ओकरे बाद तोहार हम दुई फेरा और हींच दे होगा। अच्छा, तू नाई दे, हम हींच देता ही। हम जाता ही कोयर नाई देब, तू हींच ले, और चला गेहुओ कटवाई दे। चला। और जितना रगड़वाओ, रगड़वाई ले, चला ससुरवा, तब तोहें बताई थे हम। हाँ, ठीक है। हाँ, हेलो, का फोन धई धई चापे हया? एक दइया बोल दे है ना, दीदी जीजा आई हन, बाद में बात करब। का है, बोला। याद आवत बा, याद आवता। कहत है दीदी जीजा चला जाए, फिर बात करब हम। यही फोन धई धोके है। अब दीदी पकड़ ले तो बड़ी मार मरी हमें। कैसी बतियात है रे? का रे सड़ुआइन? हाँ। देखी कैसी बतियात है। अरे केहू से नहीं बतियात है। नहीं, केहू तो रहा। नहीं, ऐसे ही। फुसफुसात हूँ, हम चलता ही वहाँ बताई थे ना। कैसे बतउबा? दीदी से तोहरे बताई थे। अरे यार जीजा। के रहा, मऊ बताओ। केहू ना रहा, कंपनी के फोन आ रहा, रिचार्ज करो। वहाँ ये मोबाइल हम तोहरे दीदी के वहाँ बताई थे कि नहीं। तो ऐसे खुसुर पुसुर बतियाता हूँ। अब हम तनी से बोल का दे रहे, तो जाए के दाग दे रहू। आज हमहू रुका तोहर लतिवाई थे ना, बतियाई थे कि नहीं। जीजा, एक बात बताई। का बात बताइबू तू? अब ऐसे चिल्ला के पूछबो त कैसे बताऊब? नहीं बतावा, तनी जान जाई। ये हमार ना बॉयफ्रेंड रहा। अरे राम हो राम, मार त मारू करेजवा तू तोड़ दिहू। तबई त हम कही कैसी खुसफुसात हऊ तू। अब तो पक्का तोहरे दीदी से बताइब। जीजा मत बतान, दीदी बहुत मरिहैं हमें। यही बतिया त हमहू कहे रहे, जिन बताऊ जौन जौन कहे, तो जाए खेतवा में बताए दे रहू। तो रह जा, हमहू चलता ही बताइब, और नहीं तो के काम करे। गलती होई। गलती ना होई, हमरो नंबर ले, नहीं तो हमसे बतियावा करे। नहीं तो हम चलता ही तोहरे दीदी के बताई देबा और लतियबो करी तोहे खमच के। और हमरे उनके पता चले तब? हम तोहे अलग से नंबर और मोबाइल सिम देबै ने, उन्हें का पता चले? तू दूसरे मोबाइल से हमसे बतियाऊ। 8 बजे उन्हें गुड नाइट कह के हमसे तब रात भर बतियाऊ। चला, चला, कोई ना आवे, चलता ही संगे संगे चला। तू चला, हम आवत है। चलबू कि नाई? अब हाँ, यही हम बोलाइ देब उन्हें, कह देब मैं पकड़ ले, जाए ना देता है तोहार बहन। अच्छा से जिन करावा। या, अब मजा आए रजा। सड़ुआइनी के मोबाइल नंबर दे दे, रात भर कुचु पुचु करा जाए। चला, चला। ए, ओ दम पे दम चापे हैं, फोन मना करत है तबहू। केसी बतियात हऊ सड़ुआइन तू, केसी? माई लव से बतियात हईन। तोहे कैसा ही समझाया कि हमार नंबर ले ले, हमसे बतिया, त का ओसी सारे से धाय धाय बतियात हऊ? तो उनसे ना बतियाई? का उनसे बतियाबू? अगर मोबाइल चाहे तो एक शर्त बा, तब मोबाइल देब, चाहे 1 घंटा बतिया, चाहे 2 घंटा बतिया। का बोला? शर्त अगर मंजूर होए तो बतावा। तब बोला शर्त। चुम्मा नहीं देखे। चुम्मा हम न देब। काहे चुम्मा न देबू तू? ना, चुम्मा दे से लड़किया हो जाए। लड़किया हो जाए? ई तोहे के बताइ देस लड़किया हो जाए? फोन दे। मोबाइल जिन छुआ, बताइ देता ही, लड़किया फड़किया ना हो जाए। तू अबे नादान हो, जनतू ना, चुम्मा उम्मा देस का होत है? तब का ओसी बतियात हऊ कुचुर कुचुर? जीजा, तू हमें अम्मन उम्मन के समझे है, हम ये सब नहीं करी। एम्मन उम्मन का नाई समझे है। देख होई दे, और नहीं तो बतावा कब ले देबू। तोहे देख होई दे है फोन हमार। हम तो तैयार ही है, ले तू काहे ने? हमें ना चाहे, दा हमार आईफोन। आईफोन साईफोन का तेल ले। आईफोन नहीं, फोन। अरे हम दे ने, अरे मोरी माई। क्या होता? ए, हमें बोलाई के ना, कब्बे के पकड़ के आप मोबाइल आपन देन, कहत हईन, हमें नंबर आपन दा, हम तोसी बतियाब। अब पता न कैसी बतियात रहिन, हमें कहत हईन, "जीजा, एक ठे चुम्मा दे।" ये तोहार बहिन है। हम ऐसे ना बोले दीदी, झूठ बोलत है ने। चुप रहू तू। तू अब हमार घर उजरबू? दीदी, हमें खूब परेशान करत हन कब्बे के। ए, हमें तोहार हमार बहिन ऐसन होई ना हम सकता। तोहार कसम खाई ले, ए बोलाई के हमें झाड़ू मारत रहन, कहत हन, "जीजा, आवा, हले मोबाइल हमार ला, आपन नंबर दे दे, हम बतिया, तोहे चुम्मा दे।" हाँ, आए ना, अपने हमारे फोन छीन ले ना, कहत हन, "हमार नंबर ला, रात के 8 बजे बतियाऊ।" कैसी बतियात है, नैंसी पूछे? तू चाहे जैसी बतिये, तोहसी क्या मतलब? ओके चुम्मा देत रहे, मुआ, राजा, मुआ। ओ चाहे जवन करे, हमार भाई बाप माई है, नहीं देखे भी तो तू के होत है? ओ हमें पकड़ लिया, इन हाथ धई के ही से जात रहे। दिन बिना ससुरारी आई, हम मारत है, नाक कटवा धई देत है, धाई यही कोने पकड़ा जाता है, धाई वही कोने, इज्जत ये मरबा धोई न हुआ का तू? अरे एनसी अपने बहिनिये से बतिया एकदम तोहरे ना ब्या। सबका कहीं जीजा ये नहीं समझाव। हम तो अरे चूल्हा पर टोरे पोते होते तब तक ये आ गए। तोहरे ऊपर गई भी। सब का सोचे? जैसे तू बियाह के पहले हमें यहर वाले भागत रहू, वही एकर हाल बाटे। बोला भर्जिन। पूछा ही, हाथ पकड़ लिया। करे का, सही बात बताओ पूरा हमें। सही बात ही, हम अथा चूल्हा बटोरे आए रहे। हमके पोत पात ओकरे पहले से बतावा, हम कोयर नावे जात रहे, हाथ पकड़ खमई ने गाल काटे जात रहे हमार। देखा जीजा कितना झूठ बोलत हैं। चाहे ही पूछ ले। करे, तै सही सही बताओ, नहीं तो आप तो का कूची कूची झाड़ नहीं आउब हम। अरे हम सही बोलत हैं, ये झूठ बोलत हैं। हम छोड़ब थोड़ी न तुहैं, हमार जौन जाए दागे रहू, हम कुछ नाई कहे घरे, तुहैं जाए गेहूं के खेते में कहेन कि जीजा कहत रहन, पूछू पूछू करे बिन। अच्छा, तो हमरे ऊपर भरोसा ना, छोट भाई नहीं के भरोसा करी, अपने आदमी करी, तोहरे करी। अब हम खाली रिश्तेदारी आए रहे, नाते नहीं जो गए हैं, यही हमसे कहत रहन कुचू पुचू करे भी दे। तब बतावा। हमार एकदम बर्बाद तो बियाह करवाई दे क्या? माई से कही के बताओ। हम कुछ करबो ना के आग लगावे आए गए झूठे। देखा हंसत हन कैसे। हम कहाँ से दे? हमार तो ये तो जीव ले लेंगे। ढेर जमाने उबाल मारा था, हमरे मन से धूप लाछन लगावत हऊ कुकुरियस, जुल्फी लटकाए के, तो कही थे इतना मेकअप जिन करा करा। बहुत सही। का कहा? हम का कहते हैं, हम कहते हैं, सही कहते हैं। मोबाइल चेक करी दे। हाँ, देखा इनका मोबाइल, इनकर मोबाइल देखा। दिखावा, तब मतलब तो है नहीं से है वो कुलछनी। तो अरे हम मोबाइल दिखाई दे इनकर जानी। हाँ, दिखावा। दिखाओ मोबाइल। आ डिलीट करत है नंबर ओकर, डिलीट कर दी इनका से। कुछ डिलीट नहीं करे, लॉक खोल के देत रहे। ई के माइला भाई? हाँ, ले। तोहार नंबर है दीदी, देखा। हाँ, नंबरवा त हमरे ही आ। आयन बड़ा। दिल उल लगाए बा, ऊ हमें इतना मानत है। अबहीं तोहीं से बतियात रहिन काहे? लगा, अबहीं तहिन हमें लगाए रहे ना। हाँ। तब हमार हाथ का पकड़ के लिया इन्हें? देखो, अब की का बात मान अब ये फंसत हन, देखा कितना झूठ बोलत हन। हम कसम खाई ले कहत हैं, ये नहीं हमें पकड़ के लिया ना। सही में लिया ना? हाँ, मुँह बोआए रहे, आवत रहू तू। नहीं, वो भागत हन। कहाँ कल्टिया है? बैठा था ठीक से भैया। हाँ, ठीक से बैठे। ये झूठ बोलते हैं, झूठ बोलते हैं, खुदे हमें परेशान करते हैं। का करते हैं, बताओ तो। आज ना गोदहनी ले लेता है, आज ना खमचन। जिन बताऊ। कहत रहन, कैसे बतियात हू, जो ना अगर बचे को तो हमें चुम्मा देखे। तो ये कहत रहनी, हमसे कहत रहनी, नंबर दे दे, हमने चुम्मा देतो है। इहे कुल तू करबा, आई है ना, इहरे मन ना कटावे, अब हम विदाई ना करबाऊ भाई, ना हम जाब, ना ई जाए, जाना। तू जा चाहे जिन जा, ओके भेज दे। हाँ, और ना जा। मतलब, ओ जाए चाहे जिन जाए, तू चले। हम ना जाब ना, तोहार ऐसन करतूत बा के जाए, सवत लिए उबा तू। तू गाड़ी ना लेबै, हम साइकिलियो से चलत, तोह लिया कोनो दिक्कत ना। हम तोहरे संग ना जाब। तू पहले सही सही बतावा, पहले बोला, पहले बोला तू। देखा, हम कोयर नावे जात रहे, ते कनी कैसी बतियात रहे। हाँ। हम देखे तो माई लव रहा। तब? ते कहे कि जीजा जिन बता दीदी से। हम पूछे तो कहते ही नहीं, हमार बॉयफ्रेंड रहा था, हमार करेजवा ही टूट गया है, बतियात रहे ने। कैसन तोहार करेजवा टूट गया? हमार सड़ुआ नहीं, दूसरे से काहे बतियात है? ओकरे बाद ना, ए हमसे कहे, "दीदी से जिन बता जीजा, हम तोहे चुम्मा देब।" उहे पकड़ के लिया रहन चुम्मा दे। अरे जीजा, ऐसे हम कब बोले रहे? ऐसे बोले रहे ने। हम तो कह साफ आज के बाद दोनों जने में दरार। तू ना एनसी बतियावा, ना तू एनसी बतियावा। जिन बतिया। अच्छा, ओ ना बतिया ही हम। हाँ, तो केहू ना बतिया है। चला, तू यहाँ से निकला, जा अपने घरे। चला। हाँ, जा। दीदी, आज, आज इन्हें भेजे जाए अपने घरे। जाए। तू ही जइया उड़ा, हम ना जाब। अरे यार, तो ओ उड़ाई तो तोहसी क्या मतलब? तोहार बहिन हन कि नाय? हमार बहिन हन। हमार सड़ुआइन हन कि नाय? हइन। हमार आधा पद बनत है कि नाय? बनत है। तब हम नाय बनत है। तोहर कैसे पद बने अम्मा? बड़का चल रे बहिनी, आओ। मोबाइल इनकर हमें देवाई, हमें नहीं मोबाइल देवाई, आपन सिम डाल। ए मोबाइल हमार के था बिना छीन था ना, अपन नंबर डायल करे बिना। ए आपन तू आऊ तो है। कैसन तू सिम देबा, बड़का हीरो भा है? ए, इही सिम में 72 जने से बतियात है। तो का बतियात है? उ 100 जने से बतियाए, तोहसी क्या मतलब? काल रात सोवा रहे, मार खटिया हिलत रही, हम डेराई गए। कैसन तोहर खटिया हिले ले आ गए? ए धाई जाए, मार खटिया दरेर कावत जात रही, जाइए जी जाए, उठ जाए। काल हम पनीर सब्जी खा रहे, हमार पेट गड़बड़ रहा, बाथरूम आवत जात रहे, एने लगा के ने जगावत है। नाही, ये झूठ बोलत रहे, ने चुम्मा देख नाते ना खटिवा मार दरेरत रहे कि जीजा उठ जाए, कैसे जगावा। ऐसन ना खाली तोहार नीयत बा, उ ऐसन ना ने जाना। अगर हमार बहिन तनी खराब होत है, तो इतना दिन हम ऐसे न रहत है। हम तोहसे बियाह कई बच गए, ऐसन सड़ुआइन पाए। का? कुछ ना, चला, नहीं अरे अगर ये इतना गलत रहत, तो हमसे जाए खेते में बतावत कि तू उम्मे तुम्मे कहत रहा, नामू नामू दकाओ दकाओ। ओकरे दष्ट बहाए नहीं नाते कहत रहे कि जीजे हुए खो जाई, तो सोचस बताई देब तो छूट गया भाई। बताई देब। चलो वैसे हट जा, जा। हम ना जा, तू जा अकेले। हम गेहूं वहूं काट ले, ऊ का करे जाए, हम गेहूं वहूं काट ले तब आउब, जा तू। हम वैसे गेहूं खेत में खड़ा रहे दे भाई, तबे कटबो करे इतना। हाँ, जा, तू जा। जात ही हम। हाँ, जा। जानू हो ना, मत जात ही हम। हाँ, जाता का है ना? चला ठीक बा, जात ही। देख ले दीदी, देख ले, चुम्मी देख जाने से। नदी के गाड़ नहीं ते ना फूंक दे, जरा जाए। इतना इनकर जवानी उछाल मारता। अपनो भइयवन के भेज देता ही ना, नदियन के जाए के मुआ करी ही, चल। देखू ना अपने आँखी से। हाँ, देखे। अब तहूँ कायदे से रहू, ऐती में। हम तो कायदे से रही थे। केकर नंबर सेव रहा? हमार तो नाई रहा, हम बचाए ले उनकरे सामने तो का। देख दीदी, बुरा मत माने। भतार पटाए है ताई? बॉयफ्रेंड है। बॉयफ्रेंड है। हमरो से एक जुग जमाना रहा, बॉयफ्रेंड ब्लॉक मारो का? का दीदी ब्लॉक मारे, चलाओ चली। ब्लॉक मार तुरंत ही। अच्छा, उसी पूछ, हमरो रिचार्ज कराए। वाह। पूछ, पूछ। वो हमार नहीं करात, तो तोहार कहाँ से करही? अगर करही ठीक, नहीं तब ब्लॉक मार। चला ठीक, बोल देबे। हाँ, बोल दे, चल, आओ।